नीम के पाती चुरैली, चुरैली बहिनी, एक जनी के का जनी का भवा बाटे, नीम के पाती चुरवावत हैं, कहत हैं, "जा चुरै लाव एक भदेला, हम नहाब यही से।" और देखत है एकदम ठीक हैं, कहीं हमरे दम ना बाटे, हमरे बुखार भवा बाटे, हेई भवा, हो भवा। मारे हैं एकदम से हमार जान कचवाए देहे हैं, जान कचवाए देहे हैं। एकदम हम उबियाई गए हैं इनके साथे। खाना बनाई, खाना खियाई सबका, खाना परोसी, तो ओकरी बाद काव करी भैया, इनके साथे चली खेतवो में जाई, खेतवा में से आई, गोरू बछरू देखी, कहीं हो गइया के पनिया ना देखाऊ, हेका ना किहू, होका ना किहू, जितना काम होए कुल हमरेन जीव के लगाए रहथिन। बड़की जिज्जी जवन हिन, बड़की जिज्जी कुल हमरेन जीव के काम लगाए रहथिन। वो ललका है, उनका एक काम ना बोलतिन। हाँ, नाही तो का, ललका के एक काम ना बोलतिन। का इन्हीं केतना काम कुल हम करत रही, सुबेरे से उठी है तब से इतना काम करत है, करत करत लागत जैसे हमार जीव कचुआई गवा। हे माई, चल के खनवा दे दे, हमरे लाग बा भूख, हम खाना खाई लेई। सुबेरे से खाना मांगत है, खाना ना देउ, कहो खाना बना ली तब देई, बना ली तब देई। तो का इन्हीं का हियाँ है कि करत हो चूल्हा के लगा बैठ के। चला दे, हमरे बहुत तेज भूख लाग बाटे, हम खाना खाबे। जब से खाना मांगी त एको दाई खाना देतू ना, सुबेरे से मांगत रही थे, मांगत रही थे, एको दाई ना कहतू कि हाँ ला बेटवा खाई ला। ओ दहिजरू के पुतऊ तोहका दे दी, ले ले ले, ले ले दहिजरू के पुतऊ, तोहरे आग उधिरान बाटे तोरे पेटे में। का जानी कितना तोहरे आग उधिरात है बहन, केहू कुछ खाइस ना, एक ले ले पहले। देखत है 1 मिनट बैठे फुर्सत ना बाटे। दहिजरू के पुतऊ का ले ले ले, ले ले ले, इनका ले लहिन, ले लहिन पड़ी बाटे। हाँ, नाही तो का, 1 मिनट बैठे फुर्सत नाहीं पावत है। तो जात ही हम ले लेब, लेके खाई लेब, तू रहे दे हम्मे दे के। जब खाना मांगी थे तब गुस्सा दिखावत हो। जब ले ले, जे दहिजरा के पूत लेके खाए, और हमसे मांग ना, हम दे ना पाइब केहू खाना पानी। गए दहिजरू के पुतऊ, जब देखा सुबेरे से यही अम्मा हमें खाना चाही, पानी चाही। ए दहिजरू के पुतऊ के खाना पानी के पीछे हम परी रही। एक जने के पहले से आर्डर लाग रहा था, उनका आर्डर देखी कि इनके दहिजरू के पुतऊ के देखी हम। चुरि गवा बा, हम जाई बड़की जिज्जी से कहि देई, कहि देई चला नहाई खो जा, नहाई ले, और चुराबा निमिया के पतिया, नहीं ते अब फिरू कहबो कि बहिनी हो का और गरमाई दे, ई 50 दाही आई हम गरमाइबे करब। आए ले ले खाना, अब मांगा खाना, एको दाही ना देती न, एको दाही ना, हम लेके जात ही खाए होई के घूमब, हम खेले के मन कहत बाटे। का रे कलुआ, बड़े सुबेरे खाए लागे, एको दाई ना पूछे बड़की अम्मा तुहू खाबू कि ना? तोर माई का करती ही कलुआ? उनसे कह रहे नीम पाती गरमावे क्या? 2 घंटा से कहे है, बतावा, चार ठो नीम पाती ना गरमाए पाई है बहिन तक का। कहाँ है तोर माई, का करत ही? ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, निमिया पतिया गरमावत है अम्मा हमार। हम गए खाना मांगे, कहीं नहीं कि हम भाई निमिया पाती गरमावत है, जा खाए ले निकाल के। तब हम आए नहीं के खाना निकाल के ले बड़की अम्मा, वही निमिया पतिया गरमावत ही तहा। का जनी कवन गरमुआई गरमाई जात बाटे, इनके सबका जवन काम कहि दा सुबेरे से कहा और काम ना होई पावत। का जनी कवन गरमुआई गरमावत हैं, गरमावे बैठी हैं, निमिया पाती गरमावत हैं कि औरे कुछ करत हैं। ए भैया, हम चली आपन खाना लइके, नाही ते अब चोर भेटाई जइहें, हम खाऊ ना पाइब। बे कहूँ से होवाई जाए ना, कुछ ना कुछ फिर हमें बताई देगा, कलुआ एका कया, ओका कया। चली भैया, चली जल्दी निकली, जो के दान पाई, हियाँ रहे वही ना ठीक बा। हे जिज्जी, पनिया गरमाए है, चल के नहाई ल्या, जानिउ? नाही ते अब फिरो कहबू बहिनी गरमाई दो, जिज्जी, बहिन बहुत काम करे के बाटे हम्मे। हाँ, नाही तो का, देखते है उ। अबहिन उहो कलुआ खाना मांगत रहा के, काहे नहीं लिहिस कि ना, ओका कहे जो लई ले। और अबहिन बहुते काम बा, अबहिन केहू जने खाए पिए ना है, चले बूढ़ा के देखी का करत हैं। और जा जिज्जी, तू लई के पनिया नहाई ला। अरे दखिनैया खौला बा पनिया, हाँ? पनिया कहे रे बहिनी, खूब खौलाए दो, खूब खौलाए दो, हमरे देहिया में चुन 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 ना, जैसे लागत एलर्जी भय बा, ऐसे चुनचुनात बा। तबे कहे रहन बहिनी, पनिया गरमाए दो, पनिया खूब खौली जाए तो नहाए लेबे। तनकी दुई लोटा होई पनिया से नहाई तो एलर्जिया खतम होई जाए। अरे जिज्जी, पनिया बहुत खौला बा, बहुत पकाए हैं जिज्जी, 2 घंटा से पकावत रहेन है। का पकावत, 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 पकावत एकदम पीला कई देहे है। कहत है कि ऐसना ऐसे जाओ जिज्जी नहाओ, बहुत पकाए देहे हैं जिज्जी, बहुत। तब तो बहिनी नहाए लेब, आज हमार देही में का एलर्जी खतम होई जाए। हमार देहिया जैसे चुन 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 करत है, लागत एकदम से कट जात ब्या। उहे बहिनी हम सोचत रहे जाई नहाए लेई, तनके एलर्जिया खतम होए। हाँ तो जा जिज्जी नहाई ला, हमहू चली देखी, चली देखी बूढ़ा काव करती हैं, ललका जिज्जी काव करत हैं। ललका जिज्जी अउथिन कुछ करवाए लेथिन तबो, इतना काम करे के रहत है ना, सोचतिन कि लाओ हमहू तनकी हाथ बटाए लेई। ए बहिनी, उनसे लागी ओगी ना, अबहिन हमसे होई गई एक पकाड़ कहे न है, और तुरंते घुरुक के चढ़ बैठिन है। हम कहेन, "जाओ देख दखिनैया काव करत बाटे, ओकरे सथवा कुछ कराई ले।" ए बहिनी, जैसे लागत बाटे कि को भवन में से निकरी हैं, ई बोली बोलत हैं, हम कहे जा अपनी ऐसी तैसी में। जाब तो जिज्जी, मिलिहें तो कहब, ना मिलिहें तो ना कहब। का हम उनका हेरे ना जाब उनके कमरवा ओथुआ में। हाँ, अगर हमें मिल भेटाई गई तो कहब तो कि चल के कुछ करवाई ला। हमहिन एक ठो मनई हइन करे ताई, सुबेरे से जब से उठी है तब से एको दाएँ बैठे के ना पावत है। तो जा देख ला बहिनी, हमहू जाई नहाए ले, पनिया गरम करे हो, नहाए ले तो आवत है। चली गइन जिज्जियो, चली गइन। ललका से ना लागत केहू के, वही कि नाईं हमहू बन जाई, हमहू से केहू के ना लागे तब। ए पतोहिया, पतोहिया, ए कहाँ है, ना सुनत है? अए तनी देखि अउते, खेतवा में उनके लोग काव करत हैं, दाना पानी दे अउते। का रे बड़की, ए तीन तीन पतोह हैं, एक पतोह ना सुनतिन कि हम बलावत हई, एक पतोह के काने आवाज नाई परत। काव है नर्री फारत हउ, काव नर्री फारत हउ, तीन तीन पतोह तीन तीन करे हउ। सबका गिनिउ लेकिन हम्मे ना गिनिउ, हम तोहार काम काज करे ना आए हई। रोज देखा कुछ ना कुछ लगाए रहत हैं, उनके लोग के काम करे आ है, नहीं लोग हैं मनई, हम ना हई। हमरे ऊपर रोब जिन देखावत जायु कि हम काम कई देब। हमार बाप जब 4 लाख दिहिस तब धई लिहू है गुच्चे सीना, तब नाय जानिउ है कि 4 लाख लइके पतोह लावत है त हमार पतोहिया कमाए खियाए। अब मजा आए तहारे, अब बहिन ना। ऐसे हमसे बोलिन है कि मोटका, मोटका बोलिन है, हमरे बहुते रिस लाग है, कहिन जाओ दखिनहा सथवा कुछ कराई ले। एक्के दाईं झारे, हम कहे तहार बाप काव देहे बा, जा तू वहीं करावा, वहीं दखिनहा ना कुछ लइके आई, दखिनहा करें, आ हम करे धरे ना जाबे। हमार बाप मान के देहे बाटे, कुल तो लै लै धई लियत गया है। हम काम करे ताई ना आए है, चाहे तो लोग खुश रहा चाहे ना। हे देखा, हम्मे ज्यादा रोब देखायो ना, ज्यादा रोब ना झारू। तोहार बाप देहे बाटे त हम नाय देहेन है, बिना देहेने आयु है। इतना गहना गुरिया तोहका देहेन, लेकिन एक ठो तोहरे हाथे गटई देहिम ना रहत है। कुल का जनी कहाँ लइके चली गऊ धै आऊ। तोहका सबसे ज्यादा गहना देहे है, वो एक्को पतोहिन का ना देहे है। अच्छा, तो हमरे ऊपर रोब ना देखाओ, हम पहिले बताई देहे हई। आ चाहे खुश रहो चाहे नाराज, लेकिन हमसे ना केहू जनी लाग्यो, हमसे लगबो तो फिर जान लेहो। हे अम्मा, खनवा तो बन गए बाटे, खनवा खाबू का बहिना? खात जाई लेहे आई, खाई लेतू अम्मा, फुर्सत मिलता है, एक एक जने केहू केहू खाई लेता तो फुर्सत होइ जात, नाहीं तो जानत हऊ बहुत काम रहत है अम्मा, सुबेरवा से करत करत एकदम जियरा कचुआई गए बा। ए बहिनी, अब्बे खाब, अबहिन हमार पेट भरि के बाटे, भूख पियास ना बा हमरे, हैं। अब्बे खाब जब मेरे भूख पियास लागे, हमरो पेट भरि गया। तीन जनी के पाए, तीन कोने के हई गयो, एको जनी ना हऊ काढ़े बेरावे लायक। ए का भई बूढ़ा, एतने गुस्सा में बोलत हऊ? हम तो खाना पूछे आएन, न तोहका कुछ कहेन, न सुनेन। का तू एतनी गुस्सा में बात करत हऊ? एको दाँव तोसे कुछ कहे होई तो बतावा। ए ललका जिज्जी, ललका जिज्जी, चला खनवा खाए ला, बर्तनवा वर्तनवा धोवाई ला। अकेले हमहू थकि गएन करत करत, सुबेरे से थकि गएन। वो बर्तनवा वर्तनवा धोवाई लेतू जिज्जी, त जाइत हमहू पनिया उनिया पियाई देइत। खनवा त खाब, खनवा खाब, लेकिन बर्तनवा धोवे हम जाब ना। जो सोचा कि हम बर्तन धोई देब, तो ओके चक्कर छोड़ देहु कि हम बर्तन धोई देब, ओका कुल ना सोचियो। हम बर्तन धोवे ताई आए हई, हमार बाप एतना दहेज देब बर्तन धोवे ताई हो? एतना बड़ा मनई के बिटिया, हम चलत हई दो लोग के साथे बर्तन धोवे, बर्तन माजे, वहीं धोवा माजा, चाहे जिन धोवा माजा। अरे राम, त का एतना गुर्रात है, तोहार बाप एतना देहे बा, एतना देहे बा। हमार बाप त ना देहे बाटे, हम तो ना गुर्राए पाइब। तोहार बाप देहे बा तो गुर्राए एतना। हाँ, तो फिर चली जाऊ हट के, हमसे फिर बोले आयु ना, अगर फिर आयु बोले ना, फिर ठीकौ ना खाए, ठीक बा? फिर हमरे लगे केहू जनी देखाए ना परू। ए, खा चाहे अपनी ऐसी तैसे में जा, हमरे एतना गर्ज ना परी बाटे तोहरे पीछे पीछे घूमे का। लवा ही लागे फोन करी थे, ही लागे इनके हम महतारी से कही थे, आवे अपन बिटिया लिया के लइके जाए। बड़ी 4 लाख वाली भा हैं, बड़ मनई के बिटिया भा हैं, बड़ मनई के नहीं तो हैं, बड़ मनई के बिटिया और केहू ना। इन लगे इनके हम महतारी के बलाई थे। काव कहे बुढ़िया, काव कहे, काव भुन्न भुन्न कहत है? ए, तोहका के काव कहत बाटे? तू करा जवन करे के बा, तोहसे के लागत बा? आ चली, हमहू काम बूत करी, हियाँ केहू से बोले बोलावे लायक ना बा। बड़की जिज्जी से बोला तो वही रोब में बोलिहैं, जेसे बोला सब रोबे में बोलत है। ए, अपनो चली, अपन कुछ करी धरी। चली गइन, चली गइन हट के, आवत हिन काम करावे, बड़की कामे वाली भा हइन। ये लोग के हम काम करे वाली देखात है। ले अम्मा, खाना खा, तोरे भूख लाग होए, हैं? ए ला पतोहिया, खाब त हइये, बहुत तेज भूख लाग बे, का करब बैठे बैठे, खानो न खाई। जाओ दखिनहा, थोड़िक लाओ खनवा हमहू के दइ दा बहिनी, हमहू खाई लेई। जात हन जिज्जी, जात हन, लाइत है। हे ललका, जा तू पनिया लेहे आवा बहिनी, तो बूढ़ो ताई हमहू ताई पनिया लेके चली आवा। दखिनहिया खाना लाए, तू पानी लइ लहो। अबहिन सुबेरे सुबेरे तुहसे कहे है कि हमसे खाना पानी दाना कुछ ना मांगत जायो, हम तो लोग के नौकर ना हई। फिर आए हो तू हमरे ऊपर हुकुम देखावे, पानी लेहे आवा, पानी लेहे आवा। तोहे लोग का हम काव देखाइत है? तोहे लोग का लागित है कि तोहे सबके नौकर हई? नौकर हई हो? इतने बड़ मनई के बिटिया होई के तोहे सबके नौकर बनब हम? हमार बाप 4-4 लाख रुपया दिहिस है, अब तो सब जनी धई लिहू है, आज नौकर बनाए हो, हम तो सबका पानी दाना लाइब। काव कहू, तोहरे बाप रुपया देहे बा और केहू के बाप ना देहे बा हो? तोहसे 4 साल पहिले के आ है, 2 लाख हमहू लइके आए रहे है, और 4 साल पीछे आऊ, 4 लाख लइके आऊ तो बहुत ना लइके चली आए हो। मान के काम हम कइ कइ धई देत, 2 लाख लाए, लेकिन आज तक बूढ़ा से कहे ना हो कि मतना हमार बाप देहे बा। निके रुपया के धाक देख ले, नहीं है रुपया वाली और केहू ना बा। हमसे ज्यादा लगबियो ना तो एक हाथ देब जाए को हरियन गिरबो, कि तो अपने नैहरे चली जाओ। ए, खाबो हमार दुसवार होइ गया, खाबो दुसवार होइ गया, दोनों बाझ गइन। अब खाना धरी भैया, दोनों को रोकी नाहीं ते अब्बे होइ जाए दोनों में। नाहीं, काव कहू है, काव कहू, एक हाथ देबू? जो एक फोन करब ना तो हमार बाप भाई आई जइहें, तो जान ले हियाँ केहू के भन्नी भद्रा छोड़िहें ना, हमार बाप भाई आई जइहें तो। तोहे सबका डेराते ना। हमार महतारी कहे बाटे कि जाए के कुछ केहू ना अपने घरे, तो हम तोहे लोग के नौकर ना बन के आए है, जो एक फोन करब ते अब्बे हमार बाप आए दौड़त की। कइ दे यही लागे, तो कर फोन यही लागे, अपने बाप का बुलाओ, आज हमहू देखी थे। ते बापे भाई में केतना दम बा। बाप भाई आए, बाप भाई गलती ताई अइहैं। अरे जब केहू गलती करे रहे, केहू थूका मारे गरिया रहे, तब बाप भाई अइहैं। अरे बाप भाई अइहैं, तहार नौटंकी देखे, ना जाना था तो कितनी नौटंकी बाज हो। ई लागे फोन कइ के बुलावा तो हमहू देखब। अरे पतोहिया, बड़की पतोहिया, तहीं चुप रहो, एकरे मुँहे ना लाग। आज एकरे महतारी के लगे खुदई फोन कइ के अब पूरी शिकायत करी थे। अब तहीं चुप रहो बड़की पतोहिया। नाही बूढ़ा, अबहिन सुबेरे कहे कुछ तो वैसे गुर्रानी है, जब देखा ये गुर्रात ही हमेशा। ये सबकी बड़कवा हैं, या हैं गुर्राए ताई, जब देखा गुर्रई हैं। ले तोहरे नैहरे में खुदई फोन लगा, तोहरे महतारी से बतियात है। सुन लिया। हेलो, हाँ अम्मा, ये देख लिया अपने बिटिया के करामात, जवन काम कही थे हरदम गुर्रात हिन, हरदम घुरकत हिन, आवत हिन बाजे, और जवन मुँह बनाए रहत हिन कि बूढ़ा क ना छोड़तिन, एको करम हमार ना छोड़तिन, दखिनहा का छोड़िहैं, दखिनहा तो उनके देवरान ही। ए कहत हिन हमार महतारी बाप 4 लाख देहे हैं, हम बड़ मनई के बिटिया है, जैसे अम्मा बतावा चले, ये कुछ ना करें, अब खाना पानी तो दइ दें, खाना पानी बनवे के डाँड़े ना जाती, खाली केहू कहे के लाइक केहू के दइ दे, उहो ना दे चाहतिन, वहू ताई मारे रहत ही राड़ मचाए हैं। कहि द बहिनी सही से रहैं, नाहीं तो उनका न जब हम भेज देब उनके भाई का, तो उनके हुरमतिया वहीं उतार ले, इहो जान लें। उनका जानत बा जौने मकई हैं। ए नैहरे रहिन है कि एक घूँट केहू के पानी ना देत रहिन है, रजवासा रहिन। हम कहे जा चार जनी में सुधर गई हैं, लेकिन वहू उनके नौटंकी आवत बा। दे तो फोनवा बहिनी बताइत है। अब बतियाए अपने अम्मा से, देख ले उहे काव कहती हैं। हाँ अम्मा, काव कहत हो? बोला। ये कहत हई बहिनी सुधर जाए, बहिनी से सुधर जाए, कुल करे धरे लगा, ना तो जो तोहार भाई बाप सुन ले तो इतना नौटंकी करे हो ना, तो एक घंटा न रहाई दे, अब बलि जाए तोका फेंक दे जानो। हियाँ नौटंकी देखाए रहू है कि कितना तोका समझाए के भेजे रहे, गहू तो वहू नौटंकी पेले। ठीक बा अम्मा, ठीक बा। सब जनी हमरे जीव के लाग रहत ही त का करी? तबे हम नाई करी, नाई त करब अम्मा, कुल करब। ही सब जनी मारे रहत ही, हमरे जीव के लाग रहत ही। अरे हम तोहरे घर के परिवारवन खलिया जाने थे, तोहरे परिवार कैसे हैं, तोहरे जेठनियो के जानत हई, बूढ़ो के जानत हई, देवरनियो के जानत हई, हम ना जानत हई, और तुहू के ना जानत हई, तू कौने मकई हऊ? हमरे बिटिया, हमें पाले परोर तोका हम ना जानत हई कि तू कितनी नौटंकी बाज हऊ। ठीक बा, करब अम्मा, करब। रखा। चली गईन, एक्के फोन भा महतारी बिगड़िन चली गईन। देखो, अब सुधर गईन। बड़ा एक बिटिया, बड़ मनई क बिटिया, हरदम बनवाती नहीं, बनत रही है के। वह महतारी देखा, आज तक रहना ना दई जात रहा ना। आज हम खुदे फोन करवैया रहे है के खुदे, बड़की पतोहिया, लेकिन तै कई देहे बहुत बढ़िया के है। अब उनके रोब हेराई गया, आए रहिन रोब झारे। नाही जिज्जी, हे फोनवा कहिए के उठा होत ठीक रहा, ना तो जानत रहिन कि हमरे नैहरे फोन करे ना, हम चाहे जवन करी। ए, उहे तो दखिनहिया गलतिये भा, उहे आज कहिए कह रहे होइत ना, तो सुधर के होतिन। अब सुधर गईन, अब कुल करिहें। ए, चला जिज्जी, तुहूँ खाए ला, चला, चला एक कवर खाए ला। जाओ पतोहिया, जाओ, जाओ खाए आओ, हम खाना लेके बैठी हैं, तो झगड़ा होए लाग है, जाओ खाए आओ।